सोनी बिटिया, खाना खाए के बाद घूमे ना चली जायु, कापी किताब निकाल के बिटिया पढ़ियो। तुहें खूब पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई के तुहें वकील या फिर इंजीनियर, डॉक्टर कुछ बनाइब, ठीक है? ठीक है मम्मी, हम पढ़ लिख के वकील बनबे, वकील। हाँ, हाँ बिटिया, तू जौन बने चाहती ना, तौन तुहें हम बनाइब, तू टेंशन ना लियो, खाली बस पढ़ाई पे ध्यान दियो और खाए पिए का ध्यान दियो बस। दखिनहा जिज्जी, किया हो बहिनी, आओ यहाँ चली आओ अंगनवा में। ए चटकीला, सुबेरे सुबेरे हमरे घरे काम बूत होई गे का घर के तहार? अरे बड़की जिज्जी, काम बूत कहाँ खतम होए वाला बाटे, उ तो दिन भर लाग बाझ रहत है। बहुत जरूरी अर्जेंट काम रहा, ई नाते कहन चली पहिले दखिनहा जिज्जी से मिल आई। कहाँ हई जिज्जी? अर्जेंट काम बाटे? कौन ऐसन काम बाटे हो चटकीला? ओनही से काम रहा हो बड़की जिज्जी, हई कहाँ तहार देवरान, हई कि नाई ही बताओ। अरे काहे हो चटकीला, हम्मे नाई बतावे लायक बाटे? बताओ कौन बात बाटे, का हुए अर्जेंट काम? अबहिन तो उ बाटी नाई, कहूँ गए ही। अरे जिज्जी, तुहें नाई बतावे लायक बाटे। अब तोहरे ठू भगवान लड़का दिए होतिन बेटवा, तो तुही से काम होई जात, लेकिन तुहें भगवान बिटिया दिए, बिटिया तो तुहसे काम नाई बाय। अब तोहरे देवरान के तीन तीन ठू बेटवे हईन, तिलवा गंजी आवत बाटे, साड़ी कपड़ा कब लइहें कब नाई, उहे पूछे आए हन कि जाती बजारे तो हमहू चल चलतन, जाई ले होतन साड़ी वाड़ी ब्लाउज ब्लाउज दे जतन सिया के। इहे बात बाटे, ई ना तो तुहें नाई बतावत रहन जिज्जी, वैसे तुहें बताए ना बताए कौन फायदा बाटे, तुहें थोड़ी ना जाए के बाटे साड़ी कपड़ा तिल उल खरीदे, बेटवे थोड़ी ना हईन, बिटिया बाई ठू तोहरे। हमें भगवान भले बिटिया दिए हईन चटकीला, लेकिन हम अपने बिटिया के ना बेटवे समझी थे, बेटवे। हमार बिटिया ना, उ बेटवा हुए, बेटवा। हे बड़की जिज्जी, अब अपने आप के बोल के चाहे जौन तसल्ली लियो, लेकिन बिटिया तो बिटिया रही ना, उ बेटवा थोड़ी ना बन जाई। चटकीला, आजकल बेटवे बिटिया में कौनो फर्क नाई बाटे, जौन बेटवे नाई कर पावत हन, उ बिटिये करत ही, बिटिये। तो हमार बिटिया ना हमार बेटवा हुआ है। जिज्जी काहे भुलात ही, बिटिया पराया धन हुआ थी, आज नाई बिहान उनका शादी ब्याह करबू ना तो दूसरे घर जइहे बसावे, तहार थोड़ी ना। अब बेटवे रहथिन ना तो आपन माई दादा लगे रहथिन, अपने माई दादा के बुढ़ापा के सहारा बनथिन, बिटिया थोड़ी ना बनथिन, जौन मेर के बतुआती हूँ जिज्जी। बड़की जिज्जी देखो चेहरवा कैसन लटक गए बाटे ई चटकीला के बोली से। बेटवा के सुख से बड़की जिज्जी तू वंचित होई गयू, तोरे एक ठो उहे बिटिया खाली बाटी और दूसर चांसो नाई ले सकती भाई, डॉक्टर तुहे मना किहे बाटे। अरे दादा, ई चटकीला के हमें रोके के पड़ी, नहीं तो बड़की जिज्जी अब गंभीर होई जइहैं और जाए के अपने कमरा में सुसुक सुसुक के रोइहैं, 2 दिन तक निकलिहैं नहीं कमरा में से। फिर पूरा घर के जिम्मेदारी, खा पानी, घर से लेके बाहर तक कुल हमरे मूड़े पाई जाई। नहीं, नहीं, हम ऐसे नहीं हुए दिया बाय। अरे चटकीला, आई गई दखिनहा। अरे हम का कहत रहन, कहिया जाबू तिलवा गंजिया खट्टी साड़ी वाड़ी आने, हैं? कब चलबू? अरे चटकीला, भल कियो हमें होस दिलाए दी, हम तो ई कामे बूते में घर के भुलाई गए रहन कि 17 तारीख के तिलवा गंजी हुआ है। तो ना होई बिहान चल चला जाई, साड़ी वाड़ी ले आवा जी, ब्लाउज ले जो तो सिलावा का है। ठीक बाटे, तो बिहान जल्दी काम बूत कई के संझा ले चल चला जाई। तो दखिनहा हम जाई था घरे अपने। ठीक है चटकीला, जा बिहान तब चला जाई। मम्मी, मम्मी, हमरे भाई काहे नाई है? हमें भी भाई चाही मम्मी। ए बिटिया, तोहरे नसीब में भाई नाई है, और हमरे नसीब में बेटवा नाई बाटे। अब जौन है तू ही है हमार बिटिया। अरे बड़की जीजी, कैसन बोलत बाटिउ? हमार बेटवा तहार बेटवे नाई हुए? हाँ, सलोनी बिटिया का तीन तीन ठो भाई हैं, काहे ऐसे बोलत हिउ जीजी? दखिनहा, तहार लड़के बच्चे हमरे लड़के बच्चन के समानिन हैं, हम कभो दुई नाई समझे है, लेकिन अपने कोखी एक ठो बेटवा जन्माए होते ना, तो ई दुनिया समाज हमें ऐसे ताना नाई मारत ना आज। ए हमारे जीजी, दुनिया समाज हुए, दुनिया के लइके चलबू ना तो जी नाई पइबू। दुनिया का बात इग्नोर करे के चाही, ऐसे दिल पे नाई लेवे के चाही, ठीक है? हाँ, तो टेंशन ना लियो, अब जौन बाय तौन बाय, ऐसन तो बाटे नहीं कि तू बाँझ है, तोहे लड़के बच्चे नाहीं। भगवान एक ठो बिटिया इतनी सुंदर मुंदर दिहे ही ना, बिटिया देख के तो जियत है, तसल्ली बाटे, नहीं तो ई समाज ताना मार मार के कब के हमें मार डारे हुअत। तो उहे जीजी, केहू के बाती के ध्यान ना दिया कराओ, भगवान एक ठो बिटिया सोना ऐसे दिए ही ना, तो खुश रहो। अच्छा अब हंसा, हंसा, ऐसे चेहरा उदास करके बैठी रहती, हमें बिल्कुल अच्छा नहीं लागत है। सही में दखिनहा, बहुत नसीबदार रहन जौन ऐसन देवरान पाही, केतना हमार चिंता फिकिर करेली, हमार बहिन से भी बढ़ के हमार ध्यान देली, हमें बहुत अच्छा लागत है। तोहरे वजह से हम सब कुछ अपन दुख भुलाए जाइला, नहीं तो इस घर में ना रोए रोए के कब के हम मर गए होतन, सबका ताना बोली सुन सुन के। अरे जिज्जी, खाली तू ही नाई नसीब एक तेज, हमहू नसीब एक तेज है, ऐसन जेठान पाई के। ठीक है जिज्जी, खनवा बनाई लियो, तनी जाई हम दूसर कुछ काम कैली। हाँ, हाँ, दखिनहा जाओ। बड़की जिज्जी के लागल है ना कि हम ऐसन के सहललवा करीत है, वो नाई जानत ही कि हमार चाल है। फलानी ऐसे केहू के पीछे ना बिना फायदा के नाई पड़ती। बहुत बड़ा हमार फायदा हुए वाला बाटे। इही नाते बड़की जिज्जी के हम हाँ में हाँ भरी थे और उन्हें समझाइत बुझाइत है। लेकिन अब उ घड़ी आई गए बाटे, जौन हम इतने दिन से षड्यंत्र रचे है ना, चाल चले है, अब उ दिन आई गए बाटे पूरा करे के। लेकिन एक बार चली देखी कल्लू का बप्पा कहाँ है, उनसे बतुआई ले, फिर ई चाल हम चली। बहुत बढ़िया अबकी सरसों के खेती भय बाय, खाद डाले लायक होई गा है। बिहान ना होई ले आई खाद छीट दी ना, त और हरहराई जाई और बाढ़ी जाई। हे कल्लू के बप्पा, सुनत है हो? ई मर्द हमार दिनों रात ही खेते में खटत रहतिन, दिनों रात। अरे मलकिन, अउते रही तो एक लोटा पानी भी ले आए होती, खाए पानी पी लिहे होतेन, हाथ झुलावत चली आयु। हमें मालूम थोड़ी ना बा कल्लू का बापा कि तू खेतवा में मिलबा, कहाँ कहाँ हेरन है, तब जाए के यहाँ तुम्हें पायन है। इतना जरूरी बात करे का है, लेकिन हेरे लागो तो मिलते नहीं जल्दी। जरूरी बात? कैसन जरूरी बात करे का बा मलकिन? सुनो ध्यान से, हम का कहत हई, कहत हई ना कि तोहरे भाई भौजाई के तो बेटवा बाटे नहीं, एक ठो भगवान उहे लड़की दिहे हैं, और ओकरे बाद में भी चांस नहीं ले सकतीन, डॉक्टर तो सब मना किहे बाटे। हाँ, उ तो कुल मालूम बाटे ना हमें, ई कौन जरूरी बात है? तहार तोहरे माई के बहुत गंदा आदत बाय, पूरा बात सुनतीन समझतीन नहीं, पहले बकर बकर करे लगी हैं। सुनबो पहले का हम कहे चाहित है। का कहे चाहत हूँ? बोलो, बोलो, सुनित है। कहित है कि अपना तो पढ़े लिखे नहीं, जब पढ़े लिखे के समय रहा तो लड़की बाजी करत रहो, जिंदगी भर ये खेती बाड़ी कय आए हो, ये करबो, हमन का शौक नहीं पूरा कर पाओ, लड़के हर बड़ा होतिन तो उन्हन का का पूरा कर पाइबो। जेठ जी का देख लियो, पढ़ लिख के अपन अच्छा खासा नौकरी करत हिन, अच्छा खासा पैसा कमात हइन, कौनो चीज के कमी नाई बाटे। अब भगवान कह दिए एक ठो खाली बिटिया, कौनो टेंशनवे नाई बा। आ हमरे तीन ठो बेटवे हइन, तोहरे उतना कमाई नाई बाटे कि लड़कन के अपने पढ़ाई लिखाई के कौनो काबिल बनाई दियो। तो हम इहे सोचत रहन कि ना हुए अपने बड़का बेटवा कलुआ का, जेठ जी का जेठानी का दई दी। अरे मलकिनिया पगलान वगलान है का? हैं? भैया भौजी ऐसा माने तो उन्हीं लोग का लड़के बच्चे हैं, लेकिन ई थोड़ी ना होता कि तू अपन औलाद ही सौंप दियाबू, ई नहीं होई। अरे मंद बुद्धि मर्द हमार, हम ना आए होतन तोहरे जिंदगी में तो पता नहीं तू काव करते हो। हमार कहना बाटे कि खाली देखावटी में, देखावटी में अपन बेटवा दिया बाय रही हमरे, जानत हो, बेटवा हमार कलुआ अब समझदार होई गा बाटे। ओका अच्छे से सिखाए पढ़ाई दे कि बेटवा ऐसे ऐसे कराओ, ऐसे ऐसे धराओ। खाली माने के देखावे में तहार खाली बड़की अम्मा तहार मम्मी बन जइहें, असली मम्मी पापा हम ही रहब। हाँ, जेठ जी इतना प्रॉपर्टी बनाई लिए हैं, वही बिटिया के नावे कुल लिख दी हैं। और जो अपन बेटवा दे दिया, अब अपन बेटवा समझ के पढ़इहें लिखइहें और कल के पूरे प्रॉपर्टी के हिस्सेदार होई जाई हमार बेटवा, जाने। अपनो माला माल होई जाबो, नहीं तो जौन माई दादा के काट बिस्सा खेत बाटे उहे मिली, और जेठ जी जौन अपने कमाई से बनाई हूँ थोड़ी ना मिली, और बेटवा के अपने दे दिया जाई तो कुल प्रॉपर्टी कुल अपने बेटवा के मिल जाई, अपने लोग के होई जाई, जाने। यही नाते हम होशियारी लगाए है कि बड़की जीजी खाली देखावा में अपन बेटवा दिया बाय, रही हमरे, हम जैसे कहब वैसे करी हमार बेटवा। अपने लोग राखब तो पढ़ाई लिखाई कुछ नहीं, उहे बाबा बढ़िया बन के घूमिहैं हमार बेटवा, तोहरे खान जिंदगी भर ये खेती करिहैं, और उनके सौंप दियब तब पढ़ लिख के कुछ न कुछ बनू जाई, दिन बहुर जाई अपने लोग के, और जितना प्रॉपर्टी जेठ जी के बाटे उहो कुल मिल जाई। और रही के बिटिया के दियबे के तो सिखाए पढ़ाए के ओका शादी ब्याह कइके खदरुआई दियबे यहाँ से। हाँ, तो पाई नाई उनके बिटिया, जौन भी पाई आपन बेटवा पाई, बेटवा। मलकिन, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए हू, लेकिन भैया भौजी अपन बेटवा, अपन औलाद अपनिअइहैं? काहे नहीं अपनिअइहैं? दिनों रात रोवत ही बड़की जिज्जी एक ठो लड़का खत्ती, हैं? ताना बोली इतना सुनत ही, तो जैसे हम दियब ना तुरंते अपनियाई लिहैं, मारे खुशी का उनके ठिकाना ना रही, जानियो। का कहत है? अब काव कही हम मलकिन, जौन सोचे हू बहुत बढ़िया सोचे हू। अगर ऐसे होइ जाई तो बहुत अच्छा होइ जाई। सही कहत बाटू कि जिंदगी भर ये खेती बाड़ी हम कइ आही और अपने लड़कन का पढ़ाई लिखाई नाहीं पाई, जब खवाए जियाए नाहीं पावत है सही से तो का पढ़ाई बढ़ाई। और भैया का सौंप दिया तो एक ठो तो हमारा लड़का पढ़ लिख के कुछ बन जाई और भैया का जितना धन दौलत प्रॉपर्टी कुल बनाए हैं अलग से कमाई कमाई के, उहो कुल मिल जाई अपने लोग के बाद में। अपने दोनों बेटवन के भी वही में चांस लग जाई। हाँ तो उहै, तीनों लड़कन के दिन हमरे बहुर जाई जानियो। ई नाते हम बहुत सोच समझ के ई कुल करत हई। तो हम जाई थे बड़की जिज्जी के कलुआ का सौंप दी थे, पहले कल्लू के जाई थे अच्छे से पढ़ाई दिया ओका कि ऐसे ऐसे करे के बा, ऐसे ऐसे धरे के बा, और जैसे हम कहब वैसे करे के है। और बस खाली तू नाम के उनके बेटवा हो, रहबो हमरे। ठीक है मलकिन, चलो तब हमहूँ आवत हई। ठीक है, आओ जल्दी, खाए पिए ना आए आए हो, खाए पिए ध्यान नाहीं रहत है तोहार, जल्दी आयो। हाँ, हाँ, ठीक है मलकिन। बहुत दिमाग बाटे हमरे मेहररुआ का है। हाँ, लागत है एकर माई दादा ना बादाम बहुत ज्यादा खिलाए रहिन, बहुत तेज चलत है। लियो गौ माता, तोहे खातिर चना लइके आए ही, एकदम हरियर हरियर, ताजा ताजा। लियो, खाई लियो। बड़की जिज्जी, या दखिना, जा तो लोग खाई लियो, हमहू और तोहरे जेठ जी खाई लिए हई, तो जा तुहू खाई लियो, अपने लड़कन के खियाई दियो। अरे जिज्जी, खाब पानी का मारब गोली है, हरिया ना, हमें तुसे जरूरी बात करे का बाय। बात करे का है? का बात करे का छोटका? या हमारे जीजी, हमसे तहारी दुख ना अब नाई देखी जात बाटे। बहुत तकलीफ होत है हम्मे। तहारी उदासी चेहरे पे ना हमार करेजा जैसे फाटत है, फाटत। ऐसन चेहरा तहार हम देख ली थे ना, तो हमें कुछ भी अच्छा नाई लागत है जीजी। यही नाते हम बहुत सोच विचार के एक फैसला लिए है। फैसला? कैसन फैसला छोटकी? हाँ जिज्जी, फैसला ई लिए है कि आज से ई कल्लू तहार बेटवा हुआ, हम तुहे सौंप दीत है। इन्हें पढ़ाओ लिखाओ, जौन मन तौन बनाओ, ई आज से तहार जिम्मेदारी हुआ हमारे जिज्जी। अरे छोटकी, ई काव कहत है? जौन सुनत ही जिज्जी, कहत है ना, हमसे अब नाय तहार दुख देख जात बाटे। तू इतना उदास रहत ही, हर त्योहार के दिन, छट्ठी हुए चाहे तिलवा गंजी हुए, तू ऐसे छटपटा लियो, रोवे लियो, हमें नीक नाय लागत है। अब आज से तहार कल्लू लड़का हुए, तू हर दिन छट्ठी तिलवा गंजी भूखी रहो, पूजा पाठ करो और पालो पोसो। आज से तहार जिम्मेदारी कल्लू हुए जिज्जी, आपन बेटवा समझ के पालो। आज से हम तुहे दे दिहन, ई हमार बेटवा नाई, तहार बेटवा हुए। तोहरे सिर पे जौन कलंक लाग बा बड़की जीजी, कि तोहरे एक ठो बेटवा नाई बा, तू बेटवा का सुख नाई पैबू, तो ई कुल अब हम कलंक हटाए दीत है जीजी। आज से कल्लू तोहार। लेकिन छोटको, ई गांव गढ़ी दुनिया समाज तो इहे कही ना कि ई देवरनिया का बेटवा हुए, हैं? हमार बेटवा नाई कही, हम तो अपने कोखी नाई जन्माए ही, सभे इहे बोली ना छोटकी। हम ई कुल नाई सुने चाहित है, ऐसे ना कर, हमें नाई सही लागत है। दुनियादारी बड़की जिज्जी ज्यादा ना सोचो, दुनियादारी के ओथू में मत पड़ो, अपन खुशी जमहा बाटे ऊ करो ऊ, तहार खुशी हम जानित है, तुहे ई कल्लू कर लियो हिम बाटे तो ले लो हमारे जीजी, और सारा इच्छा अपन पूरा कर लो, बेटवा का सुख पाई जाओ हमारे जीजी, पाई जाओ, बड़ा होई के तहार सेवा पानी करी, बुढ़ापा के सहारा बनी हमारी जीजी। और कल के सलोनी बिटिया के शादी बियाह होई जाई, उनका ससुराल वाले ना भेजा पठइहे तो का करबू हमारी जीजी? बहिन उमर समय बाटे कल्लू के आपन बनाई लियो बेटवा। हाँ, तहार बुढ़ापा के सहारा होई जइहे दोनों परानी का। ठीक बा हमारी जीजी, मान लियो हमारी बतिया। हाँ बड़की अम्मा, हमें आपन बेटवा बनाई लियो, हम खूब सेवा करबे तहार, आ तोहरे बुढ़ापा के हम सहारा बनबे, खूब सेवा करबे, कबो एहसास ही नाई होई तुहे कि हम तहार बेटवा नाई होई हमार अम्मा। हाँ जीजी, मान जाओ, आ कल्लू का आपन बेटवा के रूप में स्वीकार कर लियो हमारी जीजी, स्वीकार कर लियो। हमसे नाई देखी जात बाटे तहारी दुख तकलीफ। भगवान तहार लाख लाख शुक्रिया, जौन हमरे जिंदगी में हमरे बहिन के जैसे हमें देवरान दिए हो। बहिन भी उ काम न करी जौन हमार देवरान आज करत बाटी। बहुत बहुत बड़ा एहसान करत ही, हम जिंदगी भर नाई भुलाबी एहसान भगवान। छोटका, तोहार एहसान हम जिंदगी भर नाई भुलाबे, जिंदगी भर नाई, मरत दम तक हम नाई भुलाबे, नाई भुलाबे। जौन तू करत बाटू ना, सही में कोनो सग सोदर रहत ना, तो उहु ना करत जौन तू करत बाटू आज। केहू भी आपन औलाद ऐसे केहू के सौंपी नाई, जैसे तू सौंपत बाटू हम्मे। भले हम बहिन नाई होई, लेकिन बहिन से बढ़ के हम मानित है जिज्जी, तुहे आपन बड़ी बहिन मानित है। हमार बड़ी बहिन ऐसे तकलीफ में रहे और हम ऐसे हाथ पे हाथ धइ के बैठी रही, हमसे थोड़ी ना होई हमारी जिज्जी। अब तहारी कल्लू हुए, तू आपन पढ़ाओ लिखाओ और पालो पोसो। बड़की अम्मा, हमें बनैबू ना आपन बेटवा? हाँ हमार लाल, हमार बच्चा बनाइब। आओ, आओ हमरे गले लग जाओ हमार पुतवा। आओ हमरे गले लग जाओ। अब आज के बाद कभो हमें बड़की अम्मा नाई, मम्मी कहो, मम्मी, अम्मा। आज से हम तहार महतारी होई हमार लाल। अरे हमार मम्मी, अब तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम आई गन तोहरे जिंदगी में, सब कुछ ठीक होई जाई। और तोहरा हम ना खूब अच्छे से ख्याल रखब, खूब अच्छे से तोहार ख्याल रखब और पापा के भी। और तोहरे दोनों जन के हम बुढ़ापा का सहारा बनबे। कल्लू वाह, का ड्रामा करत हिन, जैसे कुल सिखा रहेन वैसे हमार बच्चा बोलत बाटिन। ऐसे हमार लाल कुल करत जाए जैसे हम कहत जाई, और फिर ओकरे बाद कुल प्रॉपर्टी, धन दौलत कुल हमरे बेटवा के नावे, हमन के नावे होई जाई। जिज्जी, अब चलो खाओ पियो, चलो, चलो खुशियाँ उशियाँ मनावा जाए, चलो जिज्जी। आहो छोटका, चलो। मलकिन, बहुत खुश नजर आवत हू, का बात है? अरे सलोनी के पापा, अब हमार दुख के दिन कटि गे, कट। अब हमार अच्छा दिन आइ गे तो हम खुश नहीं रहब? कौन दुख रहा सलोनी के मम्मी तुहैं, हैं, जौन तहार दुख कटि गए? बेटवा का दुख रहा हमरे जिंदगी में, जौन हमार छोटकी देवरनिया हमार दूर कई दिहिस। अपन कलुआ जौन बाटे ना, ओका हम्मे सौंप दिहिस। कहती, "जिज्जी, आज से ई तहार लड़का हुआ, पालो, पोसो, पढ़ाओ, लिखाओ, जौन मन करे तौन करो, आज से ई जिम्मेदारी तहार, हम सौंपी था अपन बेटवा।" ए जी, अब आज से ना अपने एक औलाद नाई, दुई औलाद है, दुई। हाँ, सलोनी और कल्लू। त अब कल्लू के भी खूब बढ़िया स्कूले में नाम लिखाई दिया, जौन हमार बेटवा भी पढ़ लिख के कुछ ना कुछ बन जाए। अरे मलकिन, ऐसे कैसे हो सकत है? हैं? छोटकी दिहिस, तू लई लिहू, ई सही नाई बाटे, ई गलत है, ई गलत है। उ कहाई तो वही का बेटवा ना, ई गलत बाटे। सलोनी मम्मी, हमें समझ में नाई आवत है। का गलत बाटे? जब ओकर माई दादा खुशी खुशी हमन के दियत हइन, तो कौन हमन के ऊ बाटे, हैं? हमनहू अपनी आ लीत है, आपन नाम दे दीत है कल्लू बेटवा के, पालित है, पोसित है, बिहान के अपने लोग के बुढ़ापा के सहारा बन जाई। एक ठो बिटिया बा, कल के बियाह शादी होई जाई तो अपने घरे चली जाई ना, अब बेटवा रही तो अपने लोग के लगे रही, दुखे बीमारे, और जब मर हर जावा जाई तो कंधो तो केहू के उठावे के चाही। कंधा उठाई, सहारा बनी, टेंशन ना लो, कोनो गलत नाई बा वहाँ। बिहान के बिहाने जाई के एडमिशन कराओ और हम कुछ नहीं जनतन अनतन, हाँ। ठीक है मलकिन, जहाँ तू खुश रहे वहीं हमहू खुश रहबे। चलो ठीक, हम बिहान ले जाए के बढ़िया स्कूल में एडमिशन कराई देब। चलो दादा, जेठ जी भी मान गइन। अब बढ़िया स्कूल में हमरे कल्लू बेटवा के नाम लिखाए जाई। हमार बेटवा पढ़ी लिखी, कुछ बनी, आ जेठ जेठानी के जतना प्रॉपर्टी कुल अलगट्टी बनाए हैं ना, कुल हमरे बेटवा के नावे। ओकरे बाद कुल हमन के राज करब राज। चली था अपने मंदबुद्धि मर्दू के खुशखबर सुनाई देई। कुछ साल बाद। अम्मा, कहाँ रहि गइन दोनों भाई बहिन? अबहिन तक आई नहीं। सुबेरवे गइन है अपन रिजल्ट आने, कहूँ फेल वेल तो नहीं होई गइन? अपन दोनों जी लुकवाई के हर बार छुपान हुए। अरे बड़की, काहे इतना ते सोचत है? अब आ गई है दोनों, फेल वेल नहीं भइन, इतना ना सोच कुछ। पास भय होइहैं, हमें पूरा भरोसा बा अपने पोती और पोता के ऊपर। लेकिन सासू अम्मा, अबहिन तक आइन काहे नाई? कल्लू बेटवा हमार कुछ खइलो नाई बाटे, भूखे बा, भूखान होई उ मार का। अरे बड़की दुल्हनिया, अब नान भर के उहे तहार कल्लू बेटवा नाई बा, बड़ा होई गे बड़ा। हाँ, तो ओकरे भूख प्यास लागी तो लइके खरीद के कुछ खाए सकत है, इतना टेंशन ना लियो, सोचो विचारो ना। अरे अम्मा, टेंशन काहे नाई हुए, लड़के बच्चे हुए, खाए पिए नाई रहिहैं तो महतारी के तो हुड़ुक लगले रही ना। अब औतीन जल्दी से खुशखबरी सुनौतीन, फिर बनौतेन कुछ अपने बच्चन खाती खातीन पीतीन। से राह देखत हई, अबहिन तक नाई देखाई पड़िन। अरे केकर इंतजार होत बाटे बड़की जिज्जी इतना बेसब्री से? अरे छोटकी, कल्लू बेटवा सलोनी बिटिया का है, आज दोनों जन का रिजल्ट आए वाला बाटे ना 10वीं का, तो उहे गइन आने, अबहिन तक आइन नहीं, वही राह देखत हई। तो अगोरत हई छोटका कि औतीन जल्दी से खुशखबरी सुनौतीन, दोनों जने 10वीं पास हो जातीन तो बढ़िया कॉलेज में नाम फिर से लिखौतेन, एडमिशन करौतेन, दोनों लड़के हमार पढ़तीन, कुछ बनतीन। दोनों लड़कन के एडमिशन करैबू? हाँ, कल्लू बेटवा और सलोनी के, दोनों जन के पढ़ाइब ना। बुरा ना लागे हमार जिज्जी, हम तो इहे कहब कि 10 तक बिटिया के पढ़ाई दिए हो तो पढ़ाई लिखाई के चक्कर में ना पड़ो। जुग जमाना बहुत खराब बाटे, जानत हियो। महतारी बाप से बिटिया कहिए कि जाई था पढ़े और बड़का पढ़ाई करे लागत हिन। हाँ, समय के अनुसार बिटिया के शादी ब्याह कई देबू हेर खोज के, हाँ, अपन इज्जत आबरू से घरे दुआरे चली जइहे, वही में सबका भलाई है। ई कैसन पगलान खान बात करत है रे छोटकी? हमरे घर के बहिन बिटिया उ कुल मियाँ नाहीं, जैसे देश दुनिया का है, तू देश दुनिया के लइके ना चलो। अब आज के टाइम पे बिटिया बेटा में कोनो फर्क नाहीं बाटे, पढ़े लिखे दियो हमरे पोती के, पढ़त बाटी तो का पढ़े दियो। ये सासू अम्मा, केहू मथवा पे लिखा नाहीं रहत है कि हम चोर है, न केहू देख के मालूम पड़त है कि चोर हुए। तो ऐसे आजकल के लड़की लड़का ना बहुत होशियार हैं, केहू पता नाहीं लागे चलत है कि हम का करत है। हाँ, वैसे तो हम बड़की जीजी के भले के लिए बोलत है भाई, बिटिया जात हुए, ऊंच नीच ना हुए, बस यही नाते आगे बड़की जीजी का मर्जी। जिनका इतना दूर दूर तक पूरा पहचान बाटे, आय, उनका बड़े बड़े लोग में उठना बैठना बाटे। जब तो कुछ ऊंच नीच बिटिया कई लिहिस ना, त बड़ा बेइज्जती होई, नकिया पुछिया कुल कटी जाई बड़े जन का। चुप रह रे छोटकी, चुप रह, का बोलत है, कुछ समझ में आवत बा तुहरे? हैं? कहि दिहन ना कि हमरे घर के बहिन बिटिया उमियन नाहीं त नाहीं। ये अम्मा, छोटकी जौन कहत बा सही कहत बाटे। बस कहि दी था, अब नाई पढ़ाइब सलोनी बिटिया का, जितना पढ़े के रहा पढ़ लिही। हाँ, अब उनके बियाह शादी हेर के हाथ पीला कइ के उनका हम भेज दी था घरे दुआरे। अरे मम्मी, ई का कहत हिउ? आइ गयो कल्लू बेटा, हाँ, रिजल्ट लेके आइ गयो? कितना मार्क्स लायो, पास होइ गयो ना? हाँ मम्मी, खूब अच्छे नंबर से पास होइ गया है। ये हमार लाल, हम तो इहे सुने चाहत रहन। अब तहार अच्छे से कॉलेज में ना एडमिशन कराई दिया भाई, खूब पढ़ो लिखो, खूब आगे बढ़ो, खूब तरक्की करो। मम्मी, भैया के साथ हमार भी एडमिशन कराई दियो, हमहू खूब अच्छा नंबर लेके आही और हमहू पढ़े चाहित है। ई शादी ब्याह के चक्कर में हमरे ना पड़ो, हम करब अरब नाई। पूरे क्लास में हम फर्स्ट आही मम्मी, तो हमें पढ़े दियो। हमार सपना बाटे कि हम वकील बनी पढ़ के, तो हमें हमार सपना पूरा करे दियो। ए बड़की दुल्हनिया, बिटिया इतना कहत बा तो रहे दे, अबहिन शादी ब्याह के जरूरत नाई बा। ओकर सपना बाटे तो सपना पूरा कइ लेवे दे, वकील बने के उ हमहू से कहत रही। अरे सासू अम्मा, काहे तू मूड़े चढ़ावत बाटू बिटिया के, हैं? शादी ब्याह करे के उमर होई गे बाटे तो शादी ब्याह कइ जाई कि पढ़ाई लिखाई के वकील बनाई जाई? क्लास में नंबर 1 आई, अब जाए ससुरारी में नंबर 1 आवे। बड़की जिज्जी, केहू का सुनियो ना, हमार तो इहे कहना बाटे कि शादी ब्याह कइ के टाइम से बिटिया अपने घरे दुआरे चली जाती, वही में सबका भलाई रहत है, का जान लियो। अरे छोटकी तो एकदम सही कहत है, दुई एक महीना के अंदर अंदर हम शादी ब्याह कइ के बिटिया को ओकरे घरे भेज दियबे अच्छे अच्छे से। हमरे दखिनहा मम्मी के ही चाल हुए बड़की अम्मा का भड़कावे के, नहीं तो 2 दिन पहले तो बड़की अम्मा और बप्पा कहत रहिन दीदी के पढ़ाई के कुछ बनावे के लिए। ई अम्मा हमार जहाँ जाल बिछावत ही ना, वहाँ केहू फंसे ना तो ऐसन हो ही ना सकत। अम्मा इन्हें शादी ब्याह कइके भेज दी, ओकरे बाद ई पूरे धन दौलत प्रॉपर्टी पे हमें राज कराई, हमें यही नाते जल्दी शादी ब्याह कइके इन्हें खदियारत ही। दादी, मम्मी का समझाओ ना, देखो ई कैसन बात करत बाटी। बिटिया, अब का कही हम, ई तहार माई का जानी कौने खोपड़ी के होई गा हई, सुनते नाही हमार बतिया। बिटिया, जौन हमरे सब करी थे तोहरे भले के लिए करी थे, तुहे पढ़े लिखे के रही तो वहीं ससुरारी में जाए के पढ़ी लिखी, लेकिन टाइम से शादी ब्याह तहार कई के हम गंगा नहाए चाही थे। जाओ, जाओ घर में जाओ, जाओ अपन काम धाम करो, चलो चाची के साथे अब लागे लागे खाना पानी कुल सीखो, चलो। चलो बेटा, चलो तोरे खाती कुछ बनवाए नवाए दी, खाई लिया, सुबेरे कुछ खाए नहीं गए रहे हो, मन नहीं लागत रहा हमार। चलो कल्लू बेटा। हाँ मम्मी, चलाओ। चलो, इहू में हमार बड़की जिज्जी हमरे जाल में फंसी गई। अब इनके बिटिया शादी बियाह कइके चली जइहैं, ओकरे बाद अपने बेटवा के बियाह कराइब, ओकरे बाद में फिर प्रॉपर्टी पूरा कुल अपने बेटवा के नावे लिखवाइब, फुसलाए पड़लाई के जिज्जी का। बड़की दुल्हनिया का जनी का होइगा बाटे, मतिया भरम भय बाटे ओकर। बताओ, बिटिया पढ़े चाहत बाटी, ई नाई कि पढ़ाई लिखाई दियाई, त बेटवा पाई गए बाटी, बेटवा के पीछे न पगलाए गई, पगलाए। जौन ई छोटकी कहत ही, तौन मानत ही, अंगुरी पे नचावत ही, नाचत ही, नाचत। बेटवा का दे दिए बाटी, अंगुरी पे नचाए हैं। कुछ साल बाद। गोड़ रखी था बप्पा, सरकारी स्कूल के टीचर बन गए हैं। खुश रहो बेटवा, खुश रहो। यह तो हम चाहत रहन कि तू पढ़ लिख के कुछ ना कुछ बनी जाओ, आज तू बन के दिखाई दिहो, दिल खुश कर दिहो हमार लाल। अम्मा, गोड़ रखी था, आशीर्वाद दियो, खूब ऐसा तरक्की करी और खूब आगे बढ़ी। हमारा आशीर्वाद हमार लाल तोहरे ऊपर हमेशा है। चाची, तोहरा गोड़ रखी था, आशीर्वाद दियो। खुश रहा, खुश रहा बेटवा, खुश रहा। बड़की जिज्जी, अब बेटवा अपने पैर पे खड़ा होई गए, अब शादी बियाह कइके ना पतुआ ले आओ, जानो तुहू सुख पाओ। कब तक तू बनैबू खियैबू? हाँ, दखिनहा सही कहा थी, अब बेटवा बियाह शादी कराई दियई, नाती पूता के मुँह देख लियई, ओकरे बाद चाहे जब भगवान हमन का बुलाई लिए, कौनो उनाई बाटे, कुल सपना पूरा होई गए हमार। हे जी, सुनत बाटियो, अब बेटवा के बियाह शादी हियराओ, बिटिया के तो कई के भगाई दियो, अब पतोहिया नहीं लइबो? हाँ, काहे नहीं कल्लू के महतारी, अब पतोहिया तो लइबे करब। अब हेरो खोजा पतुआ अपन, देखो जहाँ तुहें जमे सटे, अपन तय तमाई कई लेवा जाई, बियाह शादी कई के पतुआ ले आवा जाई। चलो ठीक बाटे, अब तब बोली बतुआई अपने दीदी बहनी से, केहू पता लगावा, कहूँ नीक लड़की रहे तो बियाह शादी कराई दी। 2 महीने बाद। दुलहिन बहुत सुंदर है। हाँ, हमरे बेटवा के साथे तहार जोड़ी ना बहुत सुंदर लागत है, केहू के नजर ना लागे दुलहिन। या दुलहिन, हम तहार सास होई। हाँ, हाँ, मम्मी जी, आप देखे आए रहो ना, तब पहचानत रहन, आप बताए रहो ना कि हम दुल्हा के मम्मी होई। हाँ, हाँ, दुलहिन, एक बार हम कहन और आपन पहचान बताई दियई, तो हम तोहरे भतार के अम्मा होई, आ हमरे घर में जानत हिउ, तहार अजिया सास हई, मतलब हमार सास, और तहार चाची सास, चाचा सास, और चाची सास के दुई ठो लड़के, तहार दियवर, और एक ठो तहार नंद भी बाटी। हाँ, सलोनी बिटिया हमार। उनके शादी बियाह कई दिए है, 10वीं पास कई दिए रही, तब उनके शादी बियाह कई के पठाई दिए रहन। आए ही शादी में, लेकिन रुकी है ना, चली गई हैं। तो इतना हमार परिवार बा, अच्छे से रहिउ दुलहिन, कबो शिकवा शिकायत का मौका ना दिहु, ठीक है दुलहिन, तूसे बस इहे आस है। हाँ, हाँ मम्मी जी, आप टेंशन ना लियो, आप जैसे कहबो वैसे रहबे। ठीक है दुलहिन, तब आराम करो, हम चलित है, हाँ? ठीक है सासू अम्मा। 2 महीने बाद। हाँ बिटिया सलोनी, हम खाना ना खायन, तू खायो? अच्छा, और सब ठीक बा ना तोहरे घर में? तार बूढ़ी बूढ़ा, तार दुल्हा, दामाद हमार, सब ठीक ही ना? बेटवा कल्लू, अब उ दिन आइ गया बाटे, जौने नाते तोहरे बड़की अम्मा का हम तुहे सौंप दिहे रहन। पढ़े लिखे सरकारी टीचर भी बन गए, अच्छा खासा पैसा कमाता बाटे। त अब उ दिन आइ गया बाटे, जौन तुहे करे का बाटे। अब अपने बड़की अम्मा, बड़के बप्पुआ के जितना धन दौलत प्रॉपर्टी बाटे, कुल अपने नाव लिखावे बा। अब कैसे लिखावे बा, काव बोले का बाटे, अब तू समझो बेटवा, इतना तो समझदार होइ गयो। इतना साल से तुहे हम समझावत रहन, ऐसे ऐसे करो, ऐसे ऐसे करो, अब तू करो, देखी तू कैसे करत बाटे हैंडल। ए मम्मी, तू टेंशन ना लियो, बड़की अम्मा खूब बादाम भर भर के खियाइन, बहुत तेज दिमाग बाटे हमार। अब देखो हम कैसे अपने जाल में फंसाई के अब पूरा प्रॉपर्टी बड़के दादा के हम अपने हिस्से में करीत है, कुल अपने नावे लिखाई लेब। तू टेंशन ना लियो मम्मी, बस देखा कराओ। तो जाओ, तहार बड़की अम्मा अकेले बैठी हैं, बोल बतुआई के फुसलाई लियो। तहार बड़का बप्पो नाई हैं और तहार ददियो नाई हैं बीच में टाँड़ अड़ावे खरती। जा बतुआई लियो, जा। और आजे बिहान में ना एका काम निपटाई लियो, 2-4 दिन के दिन ना धरियो। जनते हो नाई तहार जौन बहिनिया बाटी सलोनिया, बड़ी दिमागदार बाटी, रोज फोन कइके खबर लिए थी का हुआ तबा का नाई। हाँ। ठीक है अम्मा, ठीक है। अम्मा। हाँ बेटवा कल्लू, का भय? हे अम्मा, कुछ जरूरी बात करे के रहा, का करत हूँ? बिटिया, अब्बा हम बाद में बात करीत है, तोहे कल्लू भैया के कुछ जरूरी बात करे के बा, तो बतुआई ले, तब हम बाद में करब, ठीक है? का जरूरी बात करे के बा बेटवा, बोल। बस बड़की जीजी मान जाए, हमरे बेटवा कहे में आई जाए, अब पूरा प्रॉपर्टी हमरे बेटवा के नावे होई जाए, बस तब देखाई था अपने लोग अपन रूप असली वाला। थोड़ा एत्ते होई के सुनी, काव कहत ही जीजी। अम्मा हो, हम काव कहत हई कि एक ना एक दिन तो बप्पा के जितना प्रॉपर्टी बाटे, जितना बप्पा अपन खरीदे हईन, उ कुल तो हमरे ही नावे होई ना। हाँ बेटवा, आज नहीं बिहान तो तोहरे तो हुआ, कुल तोहरे दादा का है। लेकिन अम्मा, हमें एक बात बहुत सतावत है। ऐसन का बात सतावत बा बेटवा? दीदी का अम्मा, सलोनी दीदी का हमरे टेंशन बहुत हुआ बाटे। कहूँ ऐसा ना हुए जीजा और उनके घरा वाले मांग कइ लिहे कि आधा प्रॉपर्टी हमरे नावे करो, तब? अरे नाई बेटवा, ऐसन कौनो बात नाई होई। तोरे दीदी के ससुराल वाले ना लालची नाई हैं, बहुत अच्छा हैं। देखो दान दहेज भी नाई मांगत रहिन, जौन हमरे सब खुशी से दे दिए ना तौने लिहिन है, तो ऐसे कैसे मंगिहे? मम्मी, तू बहुत भोली हो, दुनिया तू अभी जानत नाई हो कितना लालची बाटे। जानत हो, अब जीजा या फिर ओकर दीदी के बुढ़िया बुढ़वा जान पावे कि इतना इतना प्रॉपर्टी बाटे, तो मांगत देरी नाई लागी। यही नाते अम्मा कहत हई कि आज नाई बिहान तो हमरे नावे कुल होबे करी, तो काहे ना हमरे नावे बहिने कह दियो। ए बेटवा, तू दीदी के टेंशन ना लियो, जब हमरे लोग के ऐसे लागी कि तुहरे नावे कुल कह दिए, तो कह दिया भाई, टेंशन ना लियो, हमरे सबके मरे के बाद तोहरे ही हो कुल बेटवा। हाँ अम्मा, वो तो हमहू जानी था हमरे ही हुए, लेकिन कोनो शक बाटे का? हमरे नावे कह देबू तो कोनो बात बा कि भरोसा नाई बा हमरे ऊपर अम्मा? कैसन बात करत हो हमार लाल, बहुत भरोसा बा तोहरे ऊपर। तब काहे हिचकिचात हो अम्मा? कह दियो ना हमरे नावे, आज नहीं बिहान तो होही के बाटे। जब हमरे नावे कुल होई जाई तो दीदी का ससुराल वालन के दाव नाई लागी हिस्सा बखरा मांगे का है। वैसे भी जितना मांगे नाई रहिन वैसे ज्यादा ही दिही है दीदी का है। उनके सभे जान पइहे कि इतना इतना प्रॉपर्टी हुआ, तो मुँह बइहे अम्मा, पक्का है। लालच बहुत बुरी चीज है, का जान लियाओ। अच्छा बेटवा, ते इहे चाहत है कि तोरे नावे हम कह दी तो कह दीत है, लेकिन ते टेंशन ना ले, टेंशन ना ले, हम बिहान के बिहाने चल के तोहरे बापा से तोहरे नावे कुल हम कह दीत है। हाँ, जितना बूढ़ी बूढ़ा के हिस्से में हमें मिला बा उहो, और जितना तोहर बापा कुल कमाए धमाए के बनाए हैं उहो, कुल तोहरे नावे कह दिया, तू टेंशन ना लियो, ठीक? अरे मोरे माई, हमार बेटवा कह देखाई, फंसा लई गए अपने बड़की अम्मा के अपने जाल में। बिहान तो हम करोड़पति होई जाबे। ठीक है मम्मी, तब जल्दी बिहान सुबेरे उठ के चल चला जाई बस्ती कचहरी में। हाँ ठीक है बेटवा, ठीक। अरे दादा रे दादा, हमरे त खुशी का ठिकाना नाई बाटे। जौने दिन रात खातिर इतने साल से इंतजार करत रहे, अब वो दिन रात आई गई। अरे माई रे। एक हफ्ता बाद। हाय, हाय, बहुत हालत खराब है, पूरा दहिया टूटा जात बाटे। मुड़वा त जैसे लागत बब्बा फाट जाई, दग जाई, दग, जैसे बम ब्लास्टवा हुआ थे वैसे लागत बाबा दग जाई। आय, आय माई हो, बेटवा के बोलाई, ले चले दवाखाना हम आए। अरे माई हो, ए दुल्हनिया, ए कल्लू भैया, भैया। माई, का चिल्लात है? अरे बेटवा, पूरा देहिया भर बहुत पिरात है, मुड़वा उड़वा तो जैसे फाट जाई। ले चलते भैया देखाई देते कहूँ, बहुत हालत खराब है। अच्छा, अब काम धंधा कुल छोड़ के ले चली तुहें देखावे, हैं? इतना फालतू का काम हमरे पास नाई बाटे, समझियो? अरे बेटवा, ई का बोलत बाटे हो, हैं? मने हमार सेवा पानी करे का तोहार टाइम I गए, तब कहत बाटे हो कि फालतू काम? मगर वही का तोहार हम सेवा पानी करी तोहार, हैं? इतना हमरे पास फालतू का टाइम नाई बाटे, ठीक है? का हुआ बेटवा, काहे इतना चिल्लात है? देखत है मम्मी, नौकर बनावत बाटी हमें या बड़की अम्मा, कहत बाटी हमें ले चला दवाखाना, मने इनका हम नौकर होई कि गुलाम? छोटकी, ई का बोलत बाटे कलुआ? सही तो बोलत बाटे बड़की जिज्जी, सही बोलत बाटे हमार बेटवा। हमार बेटवा, ई का कहत है रे छोटकी? जौन सुनत है जिज्जी, कलुआ हमार बेटवा रहा, हमार बेटवा हुए, हमार बेटवा रही, तहार नाई। उ तो बहुत सोची समझी साजिश रहा जौन हम खेलन आ जीती गयन। साजिश? कैसन साजिश? छोटकी, कैसन साजिश ते खेले है हमरे साथे? इहे बड़की अम्मा कि हम तहार बेटवा बन के इतना साल से जौन रहेन ना, ई कुल खाली बस देखावा रहा, देखावा। उ तो बड़के बप्पा जौन कमाए कमाए के इतना प्रॉपर्टी बनाए लिए रहिन, उ कुल बाद में बस सलोनी दीदी पौती, इही नाते तहार बेटवा बन के कुल हड़प लिहन, हड़प। हाँ, अब ना बड़का बप्पा और अपना और दादी सब जनी बोरिया बिस्तर बान्हो और निकल जाओ यहाँ से। यहाँ रहे ना दियब तोहे लोग का, बिल्कुल हमार हुए हमार। बेटवा माने रही, लेकिन हम तो ना कभो अपन माई तुहे मानन। हमार माई हमार दखिनहा मम्मी हुए, दखिनहा। आइगा कुलच्छिनिया के बेटवा अपने औकात पे, आइगा। हम तो शुरुए जानत रहे कुछ ना कुछ दाल में काला बाटे। ए बूढ़ा, तनी इज्जत से बात करो हमसे। पूरे प्रॉपर्टी और घर दुआर के मालकिन हुई, मालकिन, समझियो? कैसे बात करत ही, कुछ मालूम बा तुहे? दूसरे के धन दौलत हड़प के मालकिन बनत बाटिउ, घुटैया भतार काटा, हैं? हमरे बेटवा पतोहे के फंसाई लियो अपने जाल में। एतना ते लालची है रे ते घुटैया, मने हमरे हिस्सा बखरा जौन दिए रहन अपने मर्दे के कमाई, तोका कम पड़त रहा? का दई दिहिउ है, हैं? 1 बिगहली खेत, 1 बिगहली खेत में हमारे तीन ठो बेटवे हैं, केका देतन केका नाई। अपने बड़के बेटवा के पढ़ाई लिखाई के सरकारी नौकरी करवावत रही, और हमरे उहे खेती बाड़ी पकड़ाई दिए रही काम बूत करे खातिर, तो लियब नहीं का? हे छोटकी, कह दे कुल झूठ हुए, झूठ हुए कह दे। कुछ नहीं झूठ हुए जीजी, ई कुल हकीकत हुए, हकीकत। आ कल्लुआ तहार बेटवा नहीं, हमार बेटवा हुए। आ जतना धन दौलत प्रॉपर्टी रहा ना, कुल हमरे बेटवा के नावे होई गया बाटे। एकरे मतलब हम मलकिन होई गए ही, मलकिन। अब से ना तोह लोग के घर में रहे ना दिया बाय। सुन लिहू मलकिन, हैं? सुन लिहू, हर जिद तू आपन पूरा करायु है। बेटवा का पाई गए रहिउ, जैसे लागत रहा कि का पाई गए बाटिउ। जौन जौन बेटवा कहिस और जौन जौन ई भयवा हमार कहिस, तू करत चली आयु। बेटवा कहिस कि हमरे नावे कुल लिख दिया, हम मना करत रहन तुहे कि ई समय नाई बाटे बहिन, रहे दे, रहे दे, लेकिन तू हमें आपन कसम किरिया धराई के कुल एकरे नावे कराई दियो, आज पाई गयू ना। तो बड़ा गद्दारी किहा हमरे लोग के साथे, बहुत बड़ा धोखा दिया है। गद्दारी? कैसन गद्दारी हमने किए ना हो बड़े जने? गद्दारी तो तू और तहार माई मिलके किए हो हमरे मर्दे के साथे। तू बड़ा बड़कवा होई के पढ़ लियो, पढ़ के सरकारी नौकरी पाई के बिल्टी छापत रहो, आ हमार मर्द दिन रात वही खेते में खटत रहिन, ना हमन के शुद्ध खाए पानी के व्यवस्था कर पावत रहिन, ना पहिने ओढ़े का। गद्दारी तो हमन के साथे भय रहा ना, तोरे साथे नाई। कुल के नाते हम बदला लिहन है, आज उ बदला पूरा होई गए। धक दुई बेटवे रहिन तो दोनों का पढ़ावक रहा ना, लेकिन नाई, अपने खाली बड़के बेटवा शुरुए से मान मोहाए आए रही, तब अपने बेटवा के पढ़ाई, आ इन्हें नाई पढ़ाई। जानत है रे, क्यों का नाई हम पढ़ाई? जब ओकर पढ़े लिखे में दीदवे नाई लागत रहा, तो कहाँ से पढ़ाई दी? उ खुदे नाई पढ़त रहा, हैं? पढ़े के भेजी तो घूमे चला जाए, गन्ना खेते में बैठा रहे, पेड़े चढ़ के बैठा रहे। हमें सबका का लागत रहा कि पढ़े का बाटे? जब जान पाइन कि नाई पढ़त लिखत बा, तो छोड़वाई दिहन, खेती बाड़ी में कराई दिहन। देखो, ज्यादा पंचायत करो ना, सभे आपन आपन बोरिया बिस्तर बांधो और निकलो। ए कल्लू बेटवा, ऐसे ना करो हमन के साथे। कहाँ जाब हमने, कहाँ जाब बाबू? जहाँ मन तहाँ जाओ, हमने का करी, जहाँ मन तहाँ जाओ। हे मिस्टर, तोहरे लोग होत कौन हो हमरे महतारी बाप के उन्हीं घर से निकाले वाला, हाँ? सलोनी बिटिया? हाँ पापा, आपका सलोनी बिटिया। अब सलोनी बिटिया उहे नाई रह गई, तहार बिटिया ना वकील बन गई ही, वकील। नैहरे में तो सपना हमार पूरा नाई कराई दी हमार महतारी। 10वीं पास किहन तैसे भेज दी शादी ब्याह कई के चाची के कहे में आई के, हैं? लेकिन हम अपने ससुराल में जाई के ना आपन सपना पूरा किएन। हमार सास ससुर और हमार पति हमें पढ़ाइन है, आज हम वकील बन गए, वकील। जौन चाची हमरे मम्मी और हमरे पापा केतना बड़ा धोखा दीन है ना, ई अच्छा नाई किहिन इनके दोनों जने। ए काली कोट वाली, जाए के आपन ससुराल सम्हारा और आपन वकीलियत ना अपने ही ससुराल में देखायु। यहाँ केका देखाए आए बाटू? ई तोहार घर दुआर नाई हुए। निकल जा यहाँ से, नहीं तो डंडा मार के भगाई। चाची हो, ई घर से हमार मम्मी पापा दादी नाई, आप लोग जाबो। कल्लू और कल्लू के बाप और अपना सभे निकलो यहाँ घर से, निकलो। अरे काली कोट वाली, तुहे मालूम नाई बाटे, एक हफ्ता पहिले तहार दादा माई ना जतना प्रॉपर्टी, घर दुआर बा ना, जहाँ खड़ी हू, उहो कुल हमरे बेटवा के नावे कइ दिही। तो के जाई घर से? तहार मम्मी, पापा, दादी और तू। हाँ, हमने नाई। अरे हमार शातिर दिमाग वाली चाची, तुहे ऐसा लागत बा ना कि पूरा प्रॉपर्टी तोहरे नावे होइगा बाटे? ऐसन कुछ भी नाई है, ठीक है? ऐसे कैसे कुछ भी नाई है? हे कलुआ, जाके पेपर लेके आ, देखाई दे तो, देखाई दे कुल, तोरे नावे कुल लिख उठा बा। जौन पेपर चाची हमें लाइक देखावे के बात करत हियो ना, उ कुल हम बहुत पहिले देख चुकी है। उ कुल डुप्लीकेट हो, डुप्लीकेट। जब कल्लू आई के अम्मा के फुसलावत रहिन कि हमरे नावे लिख दियो, नाई तो दीदी के ससुररिया वाले कुल ले लिहे, मंगिहे, लालच आई जाई, त फोनवा कुल चालू रहा, हम कुल सुन लिहे रहन, ठीक है? काव काव तू षड्यंत्र करत रहियो, कुल दादी हमें खबर दियत रही। हाँ, कब निकले हो, कहाँ निकले हो, कहाँ जाते हो, कुल हम तो फोने में सुन लिए ना। अब बचा खुचा हमें दादी कुल बताई हैं। बहुत दादी हमें सपोर्ट की हैं। और हमार बियाह भी ना हुए ना, ओकरे लिए भी दादी हमें बहुत सपोर्ट करत रही, लेकिन तोहरे वजह से चाची, तोहरे वजह से हमार महतारी तोहरे कहे में आई के हमार शादी कइके भेज दी हैं। कल्लू भैया, तोहरे लोग के कचहरी में पहुँचे से पहिले ना तहार बंदोबस्त हम कइ दिए रहन। जतना तोहरे प्रॉपर्टी पे नाम वाला पेपर बाय ना, उ कुल डुप्लीकेट है, असली तो हमरे हाथ में है। जतना प्रॉपर्टी धन दौलत है ना, कुल हमरे अबहिन अम्मा पापा के नाम पे ही है, ना कि तोहरे। तोहरे नाम पे कुछ भी नहीं है। त अब आपन सभे बोरिया बिस्तर बान्हो और यहाँ से गेट आउट हो जाओ। चला। का कहत हियो? कुल डुप्लीकेट पेपर हुआ वो? हाँ, हमार शातिर दिमाग वाली चाची, जितना तू दिमगवा लगाए हो ना, वैसे हमरो दिमगवा चलत है। हाँ, हमरे महतारी के लड़का नाई रहा, तो ओकर तू बहुत फायदा उठायु, लेकिन अब नाई, बस बहुत होई गए। तू कल्लू, केतना हमार माई तुहे प्यार करत रही, हैं? हमसे ज्यादा तुहे दुलार करत रही, हमसे ज्यादा तुहे मोहात रही। तोका तनको भर शरम नाई आए, इतना बड़ा षड्यंत्र, इतना बड़ा धोखा देवे में हमरे मम्मी के? बड़की दुल्हनिया, तोका लाख समझौते रह गए रहन ना कि छोटकी के कहे में ना चल, छोटकी के कहे में ना चल। बिटिया के बियाह करत रही तब्बो हम मना करत रहन कि पढ़े लिखे दे, हमरे घर के बहिन बिटिया उनिया नाई हैं, लेकिन तू एकरे कहे में रहिउ ना। देख लियो, देख लियो कितना बड़ा इन्होंने षड्यंत्र रचत रहीन। तो भल भा कि सलोनी बिटिया के ससुराल वाले लायकदार मिल गइन, पढ़ाई लिखाई के ओका वकील बनाई दीन, ओकर सपना पूरा करिन। नहीं का तहार बस चला होत ना तो बिटिया के सपना धरे रही जात। बेईमानवन के वजह से, बेईमानवे जौन हमरे घर में हई नहीं मिली आए बाटे चतुर दिमाग वाली। सलोनी बिटिया, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, हम बहक गए रहन, बेटवा के लालच में हम बहक गए रहन। बेटवा बिटिया में कौनो फर्क नाई होत है, आज हमरे समझ में आई गए है बिटिया। हमरे बेटवा ना रहे के बहुत फायदा उठाई हमार देवरान। हम तो जानत रहन कि हमार देवरनिया हमार बहुत फिकर करत ही। हम तो ओका अपन बहिन समझ के इतना भरोसा करत चली आयन, हम नाय जानत रहन हमरे पिठिया में इतना बड़ा छुरा घोंच दिए। हाँ बिटिया, हमें माफ कइ दिया। तुमसे ज्यादा हम उन्हें लाड दुलार प्यार दिहन, लेकिन हमरे ही पतरिया में खाई के हमरे ही छेद कइ दिहन। बिटिया, हमें माफ कइ दे, माफ कइ दे बिटिया। ते बोलते रहि गए कि अम्मा हमें पढ़े के, हमार हमें सपना पूरा करे के, लेकिन हम नाय मानी रहन। बिटिया, हमें माफ कइ दे, आज अगर वकील ना होती ना तो हमरे सब कौनो घाटे के ना लगतन। कहाँ जातन हमरे सब है? अम्मा, टेंशन ना लियो, जौन होत है अच्छे के लिए होत है। वही बहाने तोहें तो सबका असली चेहरा तो समझ में आए। इतना जल्दी ना केहू के ऊपर भरोसा करे लायक टाइम नाई बाटे अम्मा। तो अब से अच्छे से रहो और ध्यान से रहो, ठीक है? और लड़की लड़का में कौनो फर्क ना है। ऐसे मन पे मत लाओ कि हमरे बिटिया बाटी तो बेटवा नाई बाय, ठीक है? आजकल जौन लड़की कइ देखावत हिन, उ लड़का नाई। सही कहत हू हमार बच्ची, सही कहत हू, हमरे दिमगवा में उहे रहा, लेकिन गुह गुहर दिए रहिन कुल हमरे दिमगवा में, जौन हम बहक गए रहन हमार बच्चा, हम बहक गए रहन। हमें माफ कइ दो हमार बिटिया, हमें माफ कइ दिया। कुल बोल के हमें शर्मिंदा ना करो। अगर बच्चे गलती करत हिन तो महतारी बाप माफ कइ देथिन ना, तो जाने अनजाने में आपसे गलती भय बाटे। चलो ठीक है, आप टेंशन ना लियो, सब कुछ ठीक है। अब तोहरे लोग निकलबो कि लाठी डंडा खाए के तब निकलबो, हैं? कि पुलिस उलिस बोलाई? अरे सासू अम्मा, माफ कइ दिया हमन का, हमरे सब कहाँ जाबै? जहाँ मन तहाँ जाओ, जहन्नुम में जाओ तोहर लोग के। ऐसन परिवार नहीं चाहिए, जौन अपने ही परिवार में इतना बड़ा धोखा दियो। निकलो यहाँ से, निकलो। आज से तुमने हमन के लिए मर चुका हो, मर। ऐसे मन जानब कि हमरे एक ठो बेटवा पतोह नहीं। निकल जाओ, निकल जाओ हमरे घर से। अम्मा, अब? अब का बेटवा, अब निकलो, नहीं तो ई जौन काली कोट वाली वकीलिनिया आए बा ना, जेल पठाई दी अपने लोग का। भागो यहाँ से, भागो।